गरीब साले, अब ये झापड़ मारत हन, गिरे कि नहीं छपटिया बा। काली तक इतना पैसा रहल, इतना पैसा, लेकिन आज सारे के बीड़ी सुरती भर के ना बचल है। आपन हम दुख के के सुनाई? एक सार संकटवा है, एके बता दी सार हल्ला के डाराला। अब तो है सार। बैठ संकटा, बैठ। और सिंगाली भाई, का रे आज का गजवा ने नाई ले? सारे तोर इतनी औकात ते हमरे मुड़वारी बैठे भर के होई गई ले। हैं? ऊपर से रेरी मारते थे हमने। का भेल? वो तो वैसे ही लाज का। बस सरऊ हथवा डारा मुँह में। पतड़िया, पतड़िया, फेफड़ा, फेफड़ा को निकाल के सरऊ फेंक दे, कुकुर के खिया दे। मर जाबा सरऊ, घर वाले जान ना पाए कैसे तू मरला है। गरीब साले। ऐसन का है आप कहते हैं? रोज तो ऐसन ना कहता ना। अब अइले लाइन पे कैसे बोल? ना जानते? बतइबा तब जानब। काली तक तो सारे हम करोड़पति रहली। कैसे हो? दुइये चार दिन में सारे अरबपति हो वाला है। हल्के मत ले हमें। हल्के क्यों ना लेते, पहले हमार बतिया सुन ले तू। सारे पैसा के नाम ना सुन ले सारे, गरीब मड़ई झोपड़ी में रहा वाला। का चाही तू के बोल? अब मैं कुछ ना चाही, तू खाली हमार बात सुनो। तोरे खातिर सारे घर बनवा देब, पूरे गांव में वैसन घर केहू के ना होई। तू हमार बात सुनो पहले। चुप सारे बेवड़ा, तोरे खातिर हम सारे जमीन खरीद देब, पूरा 30.5 बीघा। गांव में कहूँ है उतना जमीन? हो या तो ना? सपना ना देखले होई। हो या ना हो, मैं तू बात सुना खाली। और चाहे कुछ, तोरे खातिर सारे गाड़ी खरीद देब। हऊ वाली गाड़ी सारी इतना मोट मोट चक्का रही ने, सारा वो बीच में खुल्लो रहाला। वही में से हल्के सारे हिचे हिचे हिलाई बात गाँव वाले के अच्छे अच्छे गांड फट जाए। तू खाली हमार बतिया सुन ल्या। इतना बड़ा सारे तोर पेट हो गल भिखारी। चल हम खटाल खोलवाई सारे, ओमे तोके राख दे, गोबर वोबर बहाए, सारे 50 भैंस रही, पूरे 50 भैंस, वो मुर्रा। तो बात का बात है, खाली हमार बतिया सुन ले। बस, चल सारे, चल तोरे पचासों भैंस हो जाई बस। खाली हमार बतिया सुन ले। या साले, तोके कितना चाही पैसा बता? तोरे खातिर सारे अड्डी खोलवा देती, भैंस ना तोके ठीक लगत। अड्डी खोला देते सारे, गिट्टी मोरंग बेचे। अड्डी के मारो गोली, पहले हमारी बात सुनो। गरीब साले, अब ये झापड़ मारत हन, गिरे कि नहीं छपटिया। वो तो बात के बात, पहले हमारी बात सुनो। नीची आवाज में साले, बदतमीज। नीची। अब सारे तोरे खातिर हम इतना करत हई। अरे चल एक ठे, तोरे खातिर एक ठे और चीज मंगा देत हई, सारे सुन ले ना होई क्या, देख ले ना होई गौवा वाले। अरे वो कैसन चीज हो, देख ले ना। अरे वो वाले कुतौआ ना जानते? नौवा हम ना जानत हई। अब कुतौआ ना जानते सारे? ओ विदेशिया जौन बतावता लगा। नाही सारे, जौन तोरे के नाही मुँह मिलाला। हाँ, वो विदेशिया ना। अच्छा, ओके विदेशी का है ना? हाँ। सारे हमरे इतना पैसा के सारे भुला गेली छोट मोट चीज रे। अरे पैसा होई गया, ठीक है, लेकिन हमार बतिया तू सुन ले। कुतौआ तोरहे खातिर सारे खरीदब, काहे मुँह बावत है? मुँह ना बावत है, हमार बात सुन ले खाली। क्या सारे तो हमार मूड खाए गिरे। चल बताई दे सारे, का बताओ, बताओ। वो जो रसनवा वाले के, सुरतिया वाले किहन, सब्जिया वाले किहन, उधरवा के लेन, हमार बाप आई थी है कानपुर से। कैसे, कैसे मिल गई? सरऊ खा खा आपन पेट भरला, ना निकलला हमें। बताई मत क्यों, आज राही मारे खातिर ना होता ना है। बताई मत, बेइज्जती हो जाए, बताई मत क्यों। वो घर ले रहने मारे खातिर, हम तो रोक ले ली। बताई मत क्यों। तुम मारे आवता ना। बताई मत। बताइब का? दोस्त है तो। हाँ, कथी लखराए वाला। अंडोन मोदी के बाप है तू। अरे सारी धीरे, धीरे, सारी सुन ली। धीरे बोल। ये गाँव बहुत खराब है। गाँव खराब है, तो हाकत कहाँ है यार? तोर क्या हित है, खाली हम हैं। अरे हित है। हित है, हम बता देंगे ने। हाँ। दूसरवा के ना बताए केहू की। दूसरवा के ना बताए, गाँव छोड़ बर्तन ना है, लेत है अंडोन मोकरही का रियासत। क्या सारे छोट मोट बात कर देली सारे, तीने चार दिन में हमारा पति हो जाम ने, सारा जेकर 20 हुई ओके 50 दे दिया सारे, मुँह पे फेंक दिया सारे। ये लल्लन डेयरी वाली बात ना किया करो बाबू, वो भी फेंकते हैं बहुत है। फेंका ना कर हमरे सामने, गाँड़ छोड़ बर्तन नहीं सरब हमरे सामने ही आवे ने बात करे। अरे बाबू, हल्ला ना करी बाबू। हल्ला का करब, लतिया दे। हल्ला ना करी, हल्ला ना करी, हमरे तोरे सिवा को जान ना पावे। चल, छोट छोट बात कर सारे। Oh no! यार, सारा गुर गोइठा होइ गया।